जीजी, सुन लेबू तो तुहू कहबू। का बे रे ललकी, का? हमें तो ना कुछ पता बाटा, बता। अरे हमारे जीजी जानती नहीं, स्कूलवा में दादा, जीजी वो मधुमक्खी रहा कि हाड़ी रहा, जमीनिया में से निकलिस और लड़कवन का छेद दीस, हाँ, दुइ ठो लड़कन के, हाँ, बैठा रहे ना। राम जाने कहाँ भी एक मिला तो तुरंते मौतवा होइ गया जीजी, और एक मिला तो हॉस्पिटल में भर्ती रहा, एक दुइ दिन के बाद ओकर मौतवा होइ गया जीजी। बताओ, भगवान कैसे कैसे के बुलाइ लेत है, नहीं तो छोटवार बच्चन के। आ ही जा ललका जीजी, बहुते गलत भे, राम जाने कहत बहुते गलत भे इनन के संगरिया। हाँ रे ललकी, राम जाने कहत बहुते, अबे छोटे छोट रहेन दोनों मिला बेचारे, अबे न पढ़े लिखे के उमर रहा उनके लोग के, अबे न पता नहीं केतना जिंदगी उन्हन आँखें देखती न, लेकिन भगवानो उठाइ लीन तो का करे के बाटे, अब नहीं तो बस में बाटे, जब मन कहे तब भेजी, जब मन कहे तब बीमार करी, जब मन कहे तब बुलाइ ली। हाँ, ये तो करत हन भगवान। हाँ जीजी, हमरा लोग कब चला जाबे? अब पता नहीं जीजी, अपने मौते मरब या पतोह तो हम मौते मरब जहर ओहर दे के। हाँ, का का पता बाटे कैसे मरब कैसे नहीं है। जिंदगी में आए है अकेले, अकेले जाब। सही कहत दखिनहिया, कहूँ पतोहिया हमन के खराब मिल जइहें तो हमन के वैसे मार डरिहें, बतिया बोलिया सुनाए सुनाए, अब भूखा प्यासा से, या तो जहरवे दई का मार डरिहें हमन। आजकल का जुग बहुत खराब बाटे बहिनी। हाँ जीजी, भगौआ शादी होत बाटे, हाँ, लव मैरिज होत बाटे, हाँ। भगौआ शादी जीजी, जनतू नहीं, गौआ गौआ में शादी होत बाटे, जनतू नहीं। राम जाने दखिनहिया बिल्कुल सही कहत है। अबे हम रीलिया देखी ना, गौआ गौआ सदिया करत रहे लड़की लड़का। अरे का लड़की लड़के, लड़किया लड़कियन से सदिया होत है। राम जाने जीजी, कसत के लड़कियो रहत हैं, राम राम कहत ही। लड़के लड़कन सदियो होत कब्बो दादा। आ जीजी, जनतू नहीं, जुग बहुत खराब होइ गया बाटे, हाँ, जानते हो कलयुग हो, हाँ, आ तुम ना, भगवान आके सीधा मौत दिहैं और कुछ नहीं। सही कहत दोनों मिली, अरे ई जुगा में ना कुल रावण हो रावण और कुछ नहीं, हाँ। ई कुल बहुत चला बा जीजी, फांसी लगा लेथिन लड़कियन का चक्कर में, जहर खाए मर जाथिन, या तो लड़की लड़का राजी रहथिन, तो ओकर महतरिया और ओकर बापो अत्याचार करथिन, और नहीं गोली धाय धाय मार डारथिन, हाँ। आ सही में राम जाने कहत है, लड़की लड़का राजी रहथिन, छोड़ देवे के छुट्टा साड़िया सा, छोड़ देवे के उन्हन के, अपन मन मौजी जिए जतना जिए खो, खुदे अघाय गई, लव मैरिज करे रहथिन ना। आ सही कहत है दखिनहिया, जब अघइया ना तबे पता चली, हाँ। कि लव मैरिजवा ना करे होतिन तबो सही रहत, अरेंज मैरिज कइ लिए होतिन, हाँ। अरे जीजी, नाहीं सोचत है इनके लोग, हाँ, अपने गाँव के लड़के लोग और देश के लड़के लोग, हाँ, ई नाहीं सोचत हैं कि ला पढ़ लिख के आगे बढ़ी, अपन स्कूलो के नाम रोशन करी, देशो के नाम रोशन करी, पुलिस बनी, कलेक्टर बनी, आईएएस ऑफिसर बनी, पुलिस बनी, हाँ, नाहीं सोच पावत है ना। राम जाने कहत है, एक ठो का लाइब्रेरी नाहीं खुल गया बाटे, और कुल लड़के वहाँ जाए पढ़े के चाही, लेकिन नाहीं, लाइब्रेरी के नाव लइके कहिया कि लाइब्रेरी जात है, और चल जाइए कहूँ और कहिया मम्मी पापा झूठ बोल के यहाँ जात है ना, चल जाइए वहाँ, यहाँ। सही में जीजी, लड़का बहुत बिगड़ गए हैं दादा, उन्हन के लगाम ना पहले से कस के रखे के चाहिए। हाँ जीजी, बिल्कुल सही कहत हऊ। ये दखना काकी, दखना काकी। का बा फुलगनवा, का ई मेर का बोलत है? बताओ तो ना, ये तो है। कहत ही ना दखना काकी, केतना बार तुम्हें समझाए है कि कल्लू को अपने समझाए ला, हाँ, समझाए ला, हमरे पीछे ना पगलान रहे, हाँ, केतना बार समझाए, लेकिन तू ओका मना नहीं कर पावत हऊ। अब देखा, कहूँ भी जात है, छेड़े बिना मानत नहीं हम, हाँ। का बा फुलगनवा, का छेड़ दीस कलुआ, कौन बात कह दीस? बुरा बात कौन कह दीस का? देखे काकी, बुरा बात तो नहीं कही, लेकिन हम जाई थे कहूँ ना तो गाना सुनाए लागत है हमें एक देख के तुरंत। अबहिन तक नहीं गायत, गात रहा था, जैसे हमें देखा तो सुनाए लागत है गाना। धूप में ना निकला करो रूप की रानी, रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए। देखा काकी, देखा, फिर गाए लागे, देखो। देखा काकी, काहे हंसत हो तू? का रे कलुआ, ते सुधरबे नाहीं का? दुनिया सुधर जाए लेकिन ते नाहीं सुधरबे। काहे ओका चिढ़ावत है? अब हराबे नाहीं का, जा बड़की अम्मा, हम कहाँ चिढ़ावत है कहू का? हम तो गाना गावत हई। अब हमें का पता रहा कि फुलगिया ना आई है, नहीं तो और बढ़िया गाना गाए होती ना। आ देखा रे, देखा ना काकी, तू काहे हंसत हो कल्लू के बतिया पे सुन सुन के? जा भला बनाई का फुलगिया ना, इतना बड़ी हो गई लेकिन सूझ बूझ अबे नाई बता रहा। अरे उ चिटकावत बाटो है, जानतू नाई। भौजी, कह दे, मना कह दे, ठीक बाटे, हमें ना चिटकावा करे, हमें बहुत तेज गुस्सा लागत है। हमके लइके चला अपने गौआ, गोरी तोहर कमर लचकौआ, गोरी तोहर कमर लचकौआ, फुलगेना तोहर कमर लचकौआ। देखो काकी, तोहरे तीनों जन के समनवा हमें चिढ़ावत। आवत बाटे। अब नाहीं बोलबू एका कुछ का? कहती का मना कइले करा, हाँ, हमें बहुत चिढ़ावत है ई। काहे रे कलुआ, काहे चिढ़ावत हो, का जो चिटकत है उ, आ? ये कलुआ, कहती ओका काहे चिढ़ावत है जो चिटकत है उ? करिया ठाव नहीं का, कहती अबे तक दुइ टंगरिया पकड़ के चीर देब, हाँ, नहीं तो जा पढ़ा लिखा, हाँ। ज्यादा बहुत ही कुल करे मन कहत है, प्यार करिया, इस करिया, चिढ़ैया, हाँ। जात है मम्मी, लेकिन एक शर्त पे। बोला करबू, वादा करा। हाँ, हाँ, बोला, जो जल्दी लेके ना। मम्मी, हम तो जात ही पढ़े, हाँ, पढ़े लिख कर आईएएस ऑफिसर बनब, हाँ, तो फुलगेना से शादी हमसे कइ दियो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक बाटे, तबन बन तो पहिले आईएएस ऑफिसर, तब कइ देब तोर फुलगेना से शादी, हाँ। ठीक बाटे।